धतूरा में क्या बल है, जिसमें भोला मगन है। भांग धतूरा में क्या बल है, जिसमें भोला मगन है। अरे बड़कई जिज्जी, तुम अबे तक का तैयार नहीं भयू? अरे पूरा गांव पहुंच गवा जल चढ़ावे, तुम अबे बैरिन ढूंढतू। का करी, बैरिन नहीं मिलती रही, जौने पेड़ में जाई, जौने पेड़ में झरी परी सब। ई का है, तीन टोकनी पाएन, लइके आएन, अब जाई जाए। चली हो तुमहू? हम हो आएन सुबेरे न की, अबहिन का 12-1 बज रहा। चलो हो आई जिज्जी, इनका रहे दिया, हम पंचे चली। अब बच्ची, आग टीकन में भीड़ वीड़ तो नहीं ना आज के दिन? अरे बड़कई जिज्जी, बम्पर लाइन लग गए, बम्पर लाइन। सुबेरे सुबेरे जातू त भीड़ ना मिलते तुमका। अब जइहो ना त बम्पर लाइन लगावे के परी, ऐसे दर्शन ना पइहो। हाँ, मुदा जाए तो परबे करी, माने रहन हम पंचे, चलो चली, लाइन लागे चाहे जौन हुए, संझा तक का आवा जाए लौटी के, वही मा का काम धंधा करके चला जाए। अब बच्ची, साधन वाधन मिल जइहैं कि नहीं? अरे बड़कई जिज्जी, लेन लागी है सब साधनन के आज के दिन, चाहे जौने साधनन पर बैठो, मगर आज के दिन किरावा महंग है भाई। कै रुपया परिहैं? ऐसे 20-20 रुपया रहत रहे आग टीकन के, आज 50-50 धरिन भीड़ के मारे। अब जहिका गर्ज हुए जाई आज के दिन, जाई तो सबे कहू पूजा पाठ करे। चलो जाबे, शंकर भगवान का पूजा पाठ है, चाहे 50 लागे चाहे 100, जाबे तो हइये। चलो बहिनी भैया होरे, हमहू पंचे जाए रहन आग टीकन, आ चलो फिर हुआँ सब जने मिला जाई, आपो लोग आवे क होए आ जाओ। चली फिर जाइत बड़कई जिज्जी, हम तो जाइत रहन खेते कहियाँ, मिल गई तुम तो बताई दीना। बड़कई जिज्जी, एक बात बताई, आज चटकिलिया बड़े मतलब खुश में बोलत है, ऐसे तो माँ तुमसे ऐंठी ऐंठी फिरा करत है। अरे तो आज आग टीकन मंदिर के दर्शन करके आई हुई ना, तो भोले बाबा थोड़ा आशीर्वाद दे दीन होइहैं। चलो, अच्छा जिज्जी, चला जाए, नहीं ब्यार हो जइहैं फिर। बोल दे आस्तिक स्वामी मंदिर की जय। अरे छोटकी, धतूरा लाई कि नहीं लाई? अरे बड़कई जिज्जी, सब कुछ तो लायन है, भांग लायन, धतूरा लायन है, यही टोकनी मइहाँ है तो। अब देखो अम्मा पीछे बैरी लिए खड़ी है, और जौन तुम थरिया लिया वही मइहाँ हवे, भांग वांग धरी है। अच्छा चलो ठीक है। हाँ देखो शंकर भगवान कतने नीकी लागत, देख के जू जुड़ाई गवा। हाँ बड़कई जिज्जी, बहुत दिन बाद ही आवे के मिला आज आग टीकन, छुट्टी नहीं मिलते कबो आवे का, हैदरे पइहाँ। बूढ़ा का देखो कैसे दांत निपोरे खड़ी है। मोटकनऊ, हियाँ तो पूजा पाठ करे आयु कि हियाँ बूढ़ा का दांत देखे आयु? अरे बाप रे, बुढ़िया तो सुनी गई। अरे बड़कई जिज्जी, ये के कान बहुत तेज है। चलो भजने वजने गाई दिया कि सूखे सूखे शंकर भगवान का पूजा करी हो। एक आधी भजने गाओ, फिर जल चढ़ाओ, पूजा करो। अरे तो गाय तो अम्मा, तो आज के दिन सूधे साधे पूजा तो कर लिए दियो कि पूजा मइहाँ चिल्लावा करतू है। ये इनके पुरान आदतिया ना जाई। आ जल भर के लाई कि नहीं तू पंचे? अरे सब लायन अम्मा, परेशान ना हो। हो बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। हो बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। हो बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। हो बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। ओ जब सूरत देखूं भोले की, जब सूरत देखूं भोले की, बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। ओ जब सूरत देखूं भोले की, जब सूरत देखूं भोले की, बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। उसके शीश पे चंदा विराज रहा, उसके शीश पे चंदा विराज रहा, हो उसके शीश पे चंदा विराज रहा, चंदा की चांदनी में खो जाऊं, जब सूरत देखूं भोले की। चंदा की चांदनी में खो जाऊं, जब सूरत देखूं भोले की। बिन पिए नशा हो जाता है, जब देखूं सूरत भोले की। बिन पिए नशा हो जाता है, जब सूरत देखूं भोले की। जब सूरत देखूं भोले सूरत देखूं भोले की। अरे अम्मा, अब त खुश होइ जा, मार चूनी चोकरा से मुँह बनाए खड़ी हो। देखो कत्ता बढ़िया भजन सुनाई दीना काहे पर तुम्हारे। हाँ हलवाई की बिटिया, मुँह बनाए ये लिए खड़ी हन कि अगरबत्ती लायू कि नहीं लायू? अगरबत्ती तुम्हरे थरिया म कहूँ देखात नहीं हमका। चली आई मुँह बनावत, जाओ अगरबत्ती लइके आओ, ऐसे ना पूजा कर लिया हो। अरे अम्मा, यह तो भुलाइन गए ना। हलवाई की बिटिया लोले लाल की नानी। अरे बहिनी बाबू भैया लोग, आपो लोग सुधि नहीं देवायो कि खरीद ले रत्ता मइहाँ। चली आयन देखो, सब चीज लीना देखो, बैरी लीना, आ का कहत है बेल पत्थर, ओके पाती लीना है, आ धतूरा लीना, फूल लीना, आ सब चीज ले लीना, देखो जल प्रसाद ले लीना, आ देखो अगरबत्ती जब मेन उड़ह जलाओ ले आबे नहीं बहन भुलाइन गए ना। मटकना जा लइके आओ, काहे मेला लाग, वही जगह बिकाती हैं सब, अगरबत्ती, धूप बत्ती या माचिस, सब चीज लइके आओ, फूल पाती सब जौन कमी जस्ती हुआ ले आओ, ये लगे ता पूजा पाठ करा जाए। तो भैया बहिनी हो रहे हो आप लोगन का भाई हैप्पी महाशिवरात्रि की बहुत ढेर सारी शुभकामनाएं। और हमारे वीडियो को प्लीज लाइक करें, प्लीज एक प्यारा से कमेंट करें और शेयर करें, सब्सक्राइब करें। और रायबरेली का आस्तिकन मंदिर यहाँ पे जरूर आएं, बहुत मशहूर है। आज के दिन पूजा पाठ करें, आप लोगों की सारी मनोकामनाएं जरूर पूरी होंगी। जोर से बोलो हैप्पी महाशिवरात्रि, हैप्पी महाशिवरात्रि। बोल दे भोलेनाथ शंकर भगवान की जय। अरे जा मटकना अगरबत्ती ले आओ जाए, पूजा पाठ करा जाए, होई गा भैया बाबू लोगन से बात। चलो वे लोग पूजा पाठ करी भे, 12-1 बजी गा, चलो तुमहू कर लियो अब। अरे हाँ बहिनी भैया, हम तो भुलाइन गए ना आप लोगन से बात करे मइहाँ। चलो भाई, हमहू पंचन की मनोकामना पूरी होइ जाए। हाँ, शंकर भगवान मोरे आशीर्वाद दिहो कि बसी हमार थोड़ा नंदी लोग दिमाग से ठीक होइ जाए, थोड़ा बुढ़िया। अब हमारे पंचन के घरैया भाई बम्बई में रहत, शंकर भगवान उनका पठाई दियो, घरे आ जाए जल्दी से। शंकर भोलेनाथ ये हमारी दोनों देवरानी के अरज सुन लिहो जरूर, इनके मनोकामना पूरी होइ जाए। बोल दे आस्तिक बाबा की जय।